अच्छा अम्मा, ई बोतलवा केथा बिन लियाई हऊ? सिरकवा बदे रच के। हाय दैया। आधा लीटर इम भर के दे दो। आधा लीटर कहाँ से दे दे? काहे के ना दई, इनके बिना सिरका ले जाओ जिन। 50 रुपये लीटर हम खरीदे हैं। अम्मा हो, फटाफट मरचा या कुल हम उठा कई देहे, द लहसुनवो छोलवाई लेई। खाना उना बनाए रहे, खाऊ कि नाई? अब केहू खाए, हम का खाए लेई। चला, टाइम टाइम से खाए जाई, हर बीचन देखत है, बहुत लटकी जाता हूँ तो। अउ हाँ, अचार खटाई बना त केहू के पता ना चलई। तू त पूरा दुआरे गऊ सबेरे मरचा फैलाई देहू, रान परोसी कुल जान गयन। सहराय जाए। सहराय जाए ना, अब जानता हूँ ना, बहरे फैलाई दू, एक है अपन ललचही पड़ोसिन बाटई, लगे कहाँ? हला, ला, आ गए। हे, आ गए, ले। का करबू इतना मरचा नोच के बहिनी? आई तब, आइ के। लहसुन उसुन बड़ा छीलत हऊ, सिरका उरका बनाबू का? लपक ग तहर जीभ। अब एक दाई अम्मा त सिरका न जिराए रहिन ना, 8 साल ला सिरका नाई बनाए अपने। फिर आज आ गए। हाँ, आग लगावई। ए बहिनी, हम नजरही है का? नजरही नाई हऊ त का हऊ? सिहा त लागू। हाँ। अरे, इतना मरचा नोचत हऊ, लहसुन छीलत हऊ, तब कहत है कि नजराइ देहे, जाना हम सब सिरका ही नहीं आकी देखे है। कोप होई तोहरा सिरका अचारे। त कोप होई त यहीं से जा। का जाई? तोहे पूछे के ना चाहत रहा। पूछ देहे, गलती कइ देहे ना। ऐसे नजरिया जात, नजरिया तो देउ। एक दाई अपने सिरका बना रहा, मटका में धरा रहा, ये नहीं दई देहे एक चम्मच नम्मा। चीख लीन तब इस कहत हइन कि वाह, बड़ा नगद बा। जब से टोक दीन, जाली परई ल्याग। अब आपन सिरका ही नगद नाई होतई। कहो, इतना लहसुन डलबू, एक सूप उहाँ, एक सूप, अरे बाप रे, एक सूप उहाँ, एक सूप इहाँ, 1 किलो मंगाए रहू का? अथिया धइ देत हो आइ के। का बहिनी, तू आग लगाऊ आइ के? ले जा धर घरे में। ले आवा, छिलाई लेई। नाही, हे अम्मा, वहाँ छोलवाई लेई, कहीं चीखै बिन दीहू। एनसी जिन लहसुन छोलवावा। ऐसे रच का हम अगली दाईं कटवा लीन, काहे हे बहिनी, अचरवा रच के दे तू, हमहू खाइत। अरे ते रच के देइन दे हो। वैसे तू देख ले हो, वैसे ही नगद ना होए। आग लाग जाए तोहर सिरका बिगड़ जाए तब अच्छा रहा। हाँ, बिगड़ जाए तब अच्छा रहे। कहत हऊ ना, तैसे अच्छा बिगड़िन जाए। आई तो वारई मंगर आवत ही न अपने घरे। जान के आवत हैं ऐसे ही। हाँ, लुक लुक आत रहथिन, इनकर कतौ ठेकाना ही नाहीं लागत। द छिलाई ले, एक डब्बा दे दो, महू का आधा किलो, एक पौवा। कम छुए पाबू। एक काम कर तू ना, इतना महंगा लहसुन बाटे, जा 1 किलो ले आवा खरीद के। अरे हमरे लहसुन आन तोहरे घरे के रहा। घरे के रहा, घरे के होई चाहे बहरे का, जा खरीद लिया, पता लागे। हम सबे चली मर मर करी, सिरका इतना दिने जूस जुटाए 2 साल से, अब चलिए नहीं दे दी। हाँ ना, एक डब्बा दे देन का। हाँ। आए, एक दिन चीखे भरक दे दहू। अच्छा, ई बतावा, सिरकवा के रस्सा कहाँ पाऊ है? कुल बतावा एन्हई। हमहू जाए ले लेई। कुछ न बताए जाए। हाँ, अम्मा हो बतावा लिखी ही। हाँ। इतना कानून काहे तू करत हू? अरे तोहर सब देखे हमरो बनवे के मन कहत है, ऐसे वही दिनवा नहीं गऊ दू गोझिए दे दहू, कहथन कहाँ से पाऊ, के देहे से, कहाँ बनाए रहू? तब पेटा पिराए जाए। जात है अपने अम्मा के पठाउब ना, देइहीं कैसे न बूढ़ा। केथा भी दे अम्मा के पठाउब? अम्मा के सहेली है ना, बहिन बहिन कहि के मंगही दे देइहीं। देइहीं। हमें न देइहीं। अम्मा के दे देब, जस दे देइहीं। कुछ दिन दू अम्मा के केतना ललाई। हाँ। अच्छा दा, आधा मरचवे ले जाई। अरे बहिनी, तू घलघल घलघल कई मरचवा तोड़ नहीं आवत हू। आधा दे दे तू। अरे इतना नौबू। आ करा। अरे नाही, हम ना मरचा नाही खाबे। ले, खाइ ल दू ठी। तो हई खाइ ले तू ला। खेल दो हमें। इतना धीरे धीरे निकोला, तो बूढ़ा कब तक निकोलबू? निकोल जाए। दा, हम ही निकोल देई। जाओ। तोहे क्या परी बा? चाहे जब हम सबे निकोली। लहसुनवा बड़ा मोट मोट। जब तोहरे हियां से झगड़ा भरात का करे चली आऊ मटकना, तू बतावा। अरे महकत रहा, हम कहे देखी कहाँ से हिलावा जिन, हमरे अम्मा खोखी आवत है, झरात है। आग लग जाए तोहार सिरका अचार। हाँ, जा ओहर। अब इनसी अम्मा झगड़ा भरा न, का करे लुलुआते ये चली आइन। अरे, लालची ही मनई और का होत है। हाँ, अपन बिटिया पतोह संभारी नाई पावत हईन, चली यहीं अपने ही चुगलबाजी करई। एहर कोहर बतलाए गए। हाँ, ये एक बात वहीं, अब अपने ही सारी सियानी वह गईन। अब उनकर इहाँ चुगल जइहीं बतइहीं, "ए, उनकर अम्मा ना सिरका बनवत हईन," हल्ला कइ देइहीं। अब एक जनी माँगइ आए रहिन, पता लाग जाए बूढ़ा के भेजई। तो के जाने आ जाए। दिहू जिन चाहे जे आ जाए। तू देबे जिन कि हुए सब जबरी ले लेइहीं का? काऊ लगाए हउ अम्मा, बड़ा मस्त निकलत फोलकवा। तेल। अच्छा। चलो फटाफट छोल ले, काम करत हई ना, हे ई चोराए देत ही। हाँ, नहीं। नहीं तब हाँ फिर ये लुक लुक ही है, कुकुर है उ, लकलकात रहे, कौनो न कौनो बहाना से टपके। खियाए जात तो बनत ना चीज। ई कुल खियाई जाए ना, सिरका अचार ई कुल बड़े मन से बनाई जात है। अच्छा। बिना नहाए धोए छुए न, ये गलगलवा हैं, छू देथिन, निपुर जात है, इनकर बिगड़ जात है। अबे देखे, अगली साल अचार बनाए रहिन, कुल भुकुड़ियान रहा, घामे ना आए रहिन। अम्मा, और रतिये के पराठवा बचा रहा, ना इन्हें का भवा, कुकुर ले हे रे, ई दिन भर लहसुन मरचा करबे, लेबे जाबे, गेहूं सेहूं कटबे? हम गेहूं काटब? कटबू न केहू लगबू, माई त छोलत लहसुनवा न। हम छोलवाई ने? हम पतोहू के ना जाए देबै। पतोहू के ना जाए देबू त पैसा दे दे, गेहूं कटवा ले मनई कई के हम। कहाँ से ऊ पैसा दे दे? देत है का माई कमाई के अपने? कमाई के दे तब। देई चाहे नाई, जात ही तेरही फुआ किहाँ, एक बोरिया पहिले पिसान लइके आवा, हम जाई। अच्छा अम्मा, कवन जरूरत बा तोरे ननदे किहाँ एक बोरिया लइ जाए बिने? कुछ ना। हम सब खुदई अधिये बोवत जोतत ही। तब का? जना हमरे से 52 बीघा खेत बा। इतना ही नाई, एक्खे सड़िया दे, बुढ़ापा रहीन, कम से कम नेवता होई चाहे। कहो अम्मा, तेरही में साड़ी जात है का? जात हन तब। का जनी। हाँ, दा जल्दी से जाई, पहिले जा अटवा लइके आवा। हमार ननद वैसे ही जुड़वाए बा, अबे नहु के ननद के लइ जा। देबू अम्मा साड़ी तब? सुधे में दे जा तेरही में। सुधम ना ले गए रहे। सुधम कुछ ना ले गए रहे। तेरहिया में दा आटा पिसान। तब जा लइल हवा वाह बोरा धरब लइके जा। आवे में लेट फास होए तो धाय धाय फोन जिन चापू। हाँ। और गेहूं काटी न आऊ। गेहूं काहे काटी न आई? गेहूं ना काटे जाए दे। गेहूं ना काटे जाए तो बदरी भाखड़ भर जबै बरस दे धमक तबै। हाँ, त अम्मा के बेइज्जती ना होए का कि इनकर पतोह घामे घामे गेहूं काटता? तू का समझबा? तोहे लाज नाई लगत इतनी सुंदर मेहरारू के घामे में गेहूं कटवउबा? हाथी होत जात हऊ, सुंदर भई हऊ, तब नाई तोहे बेइज्जती महसूस होता कि छिनारी के एक खटिया हमहीं लेइत सोए। मोट मेहरारू तउ नगद होथिन। खिरखिटही मिलई बा तोहे तब ठीक बा। हमें त खिरखिटहिये मिली होत पतील के, करिया एकदम स्लिम रहत तब अच्छा रहा। ए नहीं गटई हमरे बांध दीन त हम कहे जाए दे। पलंगी के बड़ारी पे हम सोइत है। लतवा से ऐसे मान दे ना, गिरू जाब। अब तोहार माई पूरा पलंग ये लेहे रहथिन। हाँ। वही एक ओरी डंडी नहीं अम्मा, तोहार बेटवा तू जनते ही होबू, तू पैदा करे एक गोड़ नीचे लटका रहत है, एक गोड़ ऊपर। हाँ, बड़ा नगद ना आई हन, दिन रात देह खजुआई ही, खाना उना आई खान, ऐसे घूमत रही। वही बड़ारी पे लटका रही तो सोची था गिरी न गिरी न, और रोज सपना आवत जैसे समुंदरे में गिरे तई। अच्छा तू कह, समुंदरे में ना कहिए कमाए तू जाबा, जा, जा बम्बई कमा। कमाए धमाए हम ना जाब। हाँ, यही मेहरारू गोड़ धइके बैठे। अगर धरई लाए होतू ना तो गोड़वो धइके बैठी। हम वैसन मेहरारू नाई है कि कही कि जिन जा कमाई हम लेके चला बैठा पिए, बल्कि जाए चाहे कमाए धमाए चट्ट पैसा नहीं। आजकल अम्मा कितना महंगाई बा। तू तो खुदे जानत हऊ हाथी ये सहू, वैसे नहीं लेके बैठे लाए हऊ। बहस करे देत हऊ कि नाई ईंटवा पिसनवा? आ बा कहत ही लेके जा बोरा में, रह जे लई आवत ही। लिया के दे, और लिया के दे जिन गाड़ी पर रखवावे। माई पैसा वैसा दे तेले भी ने। देहे रहा का? काव देब एक काव? और जब देहे होता तब दे, कहाँ से दे? सही कहत ही न अम्मा। दिहे रहा एक काव। नहीं। देबा तब दे। जब देखा तब दिहे रहा एक काव। तब? एउ न देही तो देबू, कहाँ से हम लियाइब? जब हम पौबन करब तो कहाँ से दे तो हैं? जिन दा, हम चले अपन ही नेरत बखारत जा। हाँ, लग और अगर एक बिसौआ वाला खेत कटे ना, तब तोहें बताई। एक बिसौआ वाला? तो जनी के हाँ, एक बिस्सा बोए हन। हे अम्मा हो, हाँ। तू छोलत रह, मरचवा धई आई। जा। नहीं तब आई, आई जाई। हाँ। ए बहिन हो। का है? कैसन हमार पतोह आई रही, रच के सिरका मांगे नहीं आई तो। का ये गन्ना बोए ही का? गन्ना नहीं बोए हो, बिसर गया का जब लोटा के लोटा देत रहे? का जानी कहिया देत रहू, कबो छेड़ के रहू? नहीं, आ तोहरे बनाई लाग, पहले हमरा ही बनत रहा, तोहरे कौने जिंदगी तब हम कबो ना जाने दे। जिंदगी भर सिरका खाओ, आज हमार पतोह आई तो रच के नहीं आई दो। पतोह आई रही, नहीं आई, हाँ। नहीं आन देब तब। गन्ना ना बोए ही, मोल का बोए हो तो नहीं, ये काहे के दहिया दो? मोल के लिया यही। मोल के लिया, उही में दे दे हो तो। ना देबै। चला फिर नहीं। लहसुनवा छिलाइ दे, दे दूरज के तो कहत है नजराइ दे, बुझन। हाँ। सब लहसुन आँखी ना देखे। लहसुन आँखी ना देखे, सिरका ना खाए बा। अखिया जात है। ये देखे। लगाइ दे, वो बिगड़ का हुआ बहिनी, तू सब हमरे बूढ़ा से बाजत हऊ? अरे का अम्मा? हमार पतोह हुआ है, कतौ सिरका मांगत है, कतौ लहसुन। का हम गन्ना बोए रहे का? गन्ना ना देबै। सब दिन लइ आई, लइ आई खाऊ, आज बड़की ऊ भई बाटे। हाँ, आज प्रधान भई है। प्रधान तो भया बाटू। भई तो बाटू की ही। जिनगी बनता ही न रहा, बनाई बनाई देत रहे, खात रहो। हाँ। आज पतोह हमार नहीं आई दो। हाँ, अब प्रधान भई है। सिरका बनाई ले तो बड़की सिरकही भई बाटे। हाँ, सिरकही तो भवे है। लहसुन नजरिया देबू, मरचा नजरिया देबू, आँखी ना देखे बा। हे ई बुढ़िया आज बड़ा कपर कपर करत हमरे अम्मा के पाई के, इतना दिन नाई कपकपात रही। अरे बिटिया, हमार पतोह आई रहे, रच के नहिया दी, सिरका नाई दही। अच्छा अम्मा, ई बोतलवा के था बिल लियाई हऊ? सिरकवा बदे रच के। हाय दैया। आधा लीटर इम भर के दे दो। आधा लीटर कहाँ से दे दे? काहे के ना दही, इनके बिना सिरका ले जाओ जिन। 50 रुपये लीटर हम खरीदे हैं। भल भैंस खरीदू, हम देत रहे त ना खरीदत रहे। घरे एक डब्बा बंद रहा त आधा आधा लीटर ना, एक एक लीटर देत रहे बने बने। कहो अम्मा देत रही? कब हाव ना आई? भेजत ना रहे बुढ़ऊ से। हाँ, कब हम छेड़ के? खात रहो, बिसर जाओ। हम सिरका खाबे ना आई करे कब हम। नाही। आग भौरा खात। हमार अम्मा सिरका ना चित्ती, नहीं महकत गन्नात है। तब का? हाँ। कहत है, लहसुनवा देख के नजर लगाए देही। हाँ। सब नजरहा बात है, इनका तब का? सिरका बनत, केहू सिरका नाहीं बनत। जब तोहरे सब बनत है, का दौड़ी गया बोतल लेके? काहे के नहीं आई बोतल लेके? हम हर साल देत रहे, ये सब हमरे नाहीं बते दे नाहीं सकते। कहिए दे ना देबै। ये तो कुल नहीं आई देत है कि नाहीं दे रहो। कब हम नाहीं दे रहो? हमार पतोह आधे जिए के आई बतावा, डोलत डोलत। हाँ, आधे जिए के आई। खरीद के आइबे, अटे मंगनी थोड़ी के आइबे। भल भैंस खरीद के आइबे, मनाया बदे त हौ। तब ले ले। अपन देत की बहुत पिरात हन के सभी। तब का? हाँ, बिना ले पिराए ना। आओ जिन। अच्छा, जब तोहे नहीं आए देहत गौ बूढ़ा के लिए चली आओ। ना लिया आओ। बूढ़ा से बड़े मांगत रहिन, लेत रहिन एक डब्बा भर भर, तो अपन न देही। आइन बड़ी। अम्मा हो, हम तोहरे चोरी चोरी नहीं, नहीं पिसान, मसाला, मरचा, टमाटर कुल दई देबई। तबे रोज चुकई रहत रहा। हाँ, तब आज देखा मुँह बने चली, ने कबो लौटौती नहीं। कहीं दूठ दे तू, कल देब, कल देब, कल देब, कहे कि कबहु नहीं देतीन। देही का हम कुछ कहे? कुछ नहीं कहे। आठबो करे देबे करी है। कहीं हमरे अम्मा से पहले परमिशन ले। तब हमार अम्मा हरकत ही। मालकिन यही अम्मा ना। हाँ, इनकर अम्मा मालकिन, हम नाई। हम चोरी चोरी बूढ़ा के दई देत, आज कह देत, ई बात पर आता। जिन देवा करा कबहु। हाँ। सब बात पर हमार अम्मा मलकिन है न, हम अपने अम्मा के ऑर्डर के बिना कुछ ना देत के उगले, समझो? तब। तोरी ने चोरी चोरी मंगाई था, अम्मा चोरी चोरी समोसा जलेबी मंगावत रहो, तब देत रहो, तो पंडाल के नाते, समझो? हाँ, आई हन पोल खोले, तो महू वहाँ खोले लागब ना, तो मुँह न देखावे ले रह जाबो। का खोले लगबू? नाही तू खोल दे। समोसा ही भर मंगाए रहे ना, तो समोसा हम अपने अम्मा के देई तो कहथिन हम तेलहा ना खा, नुकसान करे। पूछ ले जब न दे होई। हमरे सास पतोह में झगड़ा जिन लगवावा। हमार अम्मा बहुत मानत हिन हमें। मछली शहर जात कह के एकरा संगे उड़त हो, बताई दे क्या? हम बतावे दे ना, का मोहनत तो बताओ। सिरकवा देबो कि नहीं? ओए, ओए, ए बहिन, दा, पसर दा, नहीं, हम ना देब रच्चौ। अबे न बना, न चोना, न कुछ, न कुछ। हम बना लेब अपने घरे। इनका दई दे, दई दे। हमरे हाथे के बना नगद होत, तोहरे हाथे के बगद। तब एक काम कर, तब खरीद ले। हाँ, हाँ, बहुत सही। हे, हे, दे हम निकोल देते, हाउ तू ले निकोल। हाँ, हाँ। निकलवा लेबे तब तो देबो। तब निकोले पे छुई लेबू, तोहे दई देब, कुरई देबै। दे हम निकोल। छुआ न देब। यहाँ से हटत जा ना, ये भाई ढकेल ढकाल देबै। आ, यही नजर टोना लगाबै। बहुत पौरुख बा। नाही। तब का? हला मोट मोट लहसुनवा चोरा। हे देखा अम्मा, हे अम्मा, इनकर देखा, लहसुनवा हाथों में इनकर देखा। तिहे करत आ यही। दाल छौके भरे चोरा ले। झटक दहीन। 10 सेरकवा बहिन, 10 सेरकवा जाए। नाही, सेरका फेरका नाही हमरे। बेर होता, दा जल्दी से। तू जीव दे देबू, हमार अम्मा तो सिरका न देही। नाही ने, कहाँ से देब? तब? दे दे। नाही, कतौ देखत हूँ। जाई ले ले। का करबू तब लहसुनवा छोल के कतौ देखत? चटनी बने, गुड़हिया चटनी। ये जगह तना चटनी खात हो। जाए दे तो आग लगा जाए, इनके सिरका देखो, धुआं फूट जाए, बिगड़िन जाए। चला आवा, चली इनका सिरका। जा, जा। कौनो सामान दिहु जिन। नाही देब। मछली सार से मोल बनाई लेबै सिरका अचार चकटाई। छोड़। चला, सिरका मिरका खा। हमें तुसे बोले तो कहीं नहीं देता हूँ, का बोली? बोला तू नहीं। बोला। ये सास पतोह बोला। जा, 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 जाब, जिन आऊ मांगे ने। अब कभौ ना आउब तोहरे दुआरे। के बोलावता? बड़ी सिरकही भई बा। हाँ। ओ जौन बुढ़िया बाटे। बूढ़ा थोड़ा झनक के गइन। हे अम्मा, ई बतावा, कहिया तू सिरका के रस ओनसे लेहे रहू? कभौ ना देहे रहे। ना देहे रहिन? लेके मारा आई हैं से बनाए। अच्छा, हम इहे कहते अगर देहे होतिन त का करई औतिन मांगई? तब? अच्छा हे देखा, बरबर जिन करा, सिरका के रस नाई दू ना, त हमार जवन आटा भर के लइ आए रहू, दे दे मनई के नहीं भर के ला। हाँ, तोहार आटा धई दे, पहिले हमार टमाटर दे। तोर टमाटर दे देब, लेकिन आज के बाद लेन देन मत किहे, लियावत है तोर टमाटर, आग लग जाई। इनका एक दिन का दई देहे त उटुक दिहिन है गच्च से। हले ले अपन टमाटर। ले, ले जे हमार को एक खोरी फोफरई दिहू। हाँ? अरे फोफरई दिहू। हाँ। फोफरई देत ही वो। कैसे फोफरई देई ही? दबाऊ जी। दबाई के भर के दिहू हमार, जैसे लइ गया रहू लाद के वैसे इनाई है, ऐसे ऐसे दे दू। ले जा दाब के भर के रहा अम्मा? पिसना के लियाई रहा? पता ना के लिया रहा पिसना। हमहिन देहे रहे, और के देहे रहा? बूढ़ा के देहे रहू? हाँ। हाँ, हमें कब देहे रहू? केका देहे रहिन अम्मा पिसना? हम ना जानित केका देहे रही। केका पिसना देहे रहिन हो? देहे रहे नहीं, नातिन पठाए रही अपन। एक कटोरी लाद लाद भर के देहे, मेहमान आए रहे हम तो। कहिया तू लाद के देत हू? फोफरा के दे जा ले, अब हम तो दे दिहे नहीं एक अखरे में। तो काहे टमाटरवा दे दिहू? तब का दे? आए तोहे एक दिन कटोरी में भिंडी के सब्जी दे, हाँ। मरचा दे, पुड़िया मसाला दे, जब हमार कुल देबू तब तोहे भर के देब, नहीं तो ना देब। ई कौनो जबरदस्ती बा का? अच्छा माँ, इनकर चीज चीज, हमार कसरी माटी। तब का? सस पतोह प्लान बनाए के लख ले आऊ, हमें लूटे भी ना। लख नाई ले है हई। अच्छे से रहतू त रखित। जब देखत हई झगड़ा करत हऊ तब जाओ हर। रात पर ऐसे क्यों खोते नाई। आग लगाई ही होई ही। जरा थी ना, ये पड़ोसी हैं। अम्मा, वो दिनवा अपने एक टाली ईंटा गिर गए ना, इनकर फाट गए। ये तो और बुढ़ाई जाई। तब का, चार पाँच चैले चाहे तब पता नहीं का बाड़ी, पियास बाड़ी में इनके लालच बाड़ी दुनिया भरे के। मर जाबू तो लाद देबे। वो अरे तू मर जा। जब जियत मनई तब सियत है। सिया बैठ के बनाए ना। मसाला मरचा लेकर हाँ, हाँ, ले जा। आग लग जाए। ए झनक के गई हैं जैसे यही न, ए झगड़ा कैले ही न, चारे दिन फिर तू तू मैं मैं का चालू हो जाए। मेल्हाए लगे हैं। हाँ, अब नहीं आवत ही, हम सब पूछी त नाई, न हमरे घर के लड़कियां जाए। लेके रहा था ना। हाँ, ललचही अहिन ना। फुसला फुसला ले जाए। हले ले अपन भिंडी, ले ले, दे मार पिसान, ले ले। ऐसे भिंडी हम देहे रहे, ऐसे भिंडी। तब कैसन देहे रहे? ऐसे भिंडी देहे रहे। अब कैसन काट के चुरई के लहसुन मरचा जीरा ना चुरई बढ़िया दे रहे। इतना बड़ा बड़ा बाटे, नरम नरम, और का चाहे? देख, तू कहे नहीं यार। दे रहू चार ठे, दे दे आठ ठे, ले ले। हाँ। तोरे सस ले इतना घमंड बना, तब जौन मसालवा पुड़िया वाला गेरू घौलिया बताई दे। हे भगवान, आज का जानी का खाए बैठी बा। हाँ। एकरे कुल याद बा 72 साल के। अब का? नहीं ई बुढ़िया कुल करवावा था पतोहू से। इतना मन बढ़ करे बे ना, तबई। बुढ़िया का कराए? बुढ़िया से पूछो ना रे, चोरी से तोहे दई दे है। देखो भोगबू एक दिन, सर पे बैठा है, हौ जौन ना, तबे तोर बुढ़िया चढ़ाए हौ, भोगत तबे ना। हमार बुढ़िया हाथे पे ले है अपने बुढ़िया के। हमार बुढ़िया कभो न भोगे। ऐसे करमई नाई करे, 10 जने खियाए खाए नाई ने। हेतना उपाय 10 जगह बांट दे। तो देबू कि यहाँ परर दाई आई और जाई लई आई। का देबू? अटवा दा हमार एक कटोरी पिसान भी तो मरी जाता हूँ का? इतना भी ना मर जाब। जब तोहन के सिरका ना दे, इतना, इतना जिरावत है, टोनावत है, तो उहो मर दे। केतना नजरियावत, जमन सिरका बने पूरा गांव महके देख लिहू। हमार सर सराप रहे ना तो देखू इतना मोट साड़ी पर जाए। साड़ी पर जे है और बढ़िया और बढ़िया बा, हाँ। और खट्टा है। बिगड़ जाए। हाँ, साड़ी पर जाते तो और नगद औतई। भगवान जौने लहसुन ना आवत है, जौने में ना आग लागे, भीज बाटे कुल, जौने गन्हाइन जाए सिरकन। ए, ए दीदी, दे हमार लहसुन जा हमार पहले पुड़िया मसाला लियावा। जब तू लेन देन वाला बात करत हो, इतनी कहत हो ना छोड़ब, त हम काहे छोड़ी? त आज के बाद आऊ जिन हमरे ना दुआरे। आउबै रे जो। देखाए जिन तब। हाँ, ना आउबै जा। हाँ। के आवत हो तब पता चलत है। लुलुआत है तो दौड़ी आवत हो। बड़की सेठाइन भई हईन। हाँ। चारे दिन हम चाटे है, बुढ़िया दौड़ी आए हमरे हियाँ, समझो? जाओ। आए दौड़ के। तो का बुढ़िया जाए? भले हम मजाक मजाक में कही दे, भिंडी मिली है अपने के कि नाय, चल के संझा खाना बनवा जाए। इतनी देर है, इतना पाई गए, दोनों जने भरे काम होई गए। और कुछ लेगी हो बतावा, ही लगे गरमाना ही दे दे। हाँ, हाँ, तब का, भरा फटाफट कुल। अब उ जानत हू ना, गरम बा ओकर पिसाना, तब इही बहाने या दूध टमाटर लहि गए, सब्जी लहि गए, भिंडी इतनी महंग बा, हम त पेड़े में फरा रहा, किरान जात रहा, बे भरा दइ दे रहे। अब हे आज 40 रुपये किलो भवत मांग ले। हाँ, देखा मसलवो लइ दौड़ी आवता, बढ़िया ही बा। हले ले अपन पुड़िया मसाला। अब ये भर के हमार चावल लइया रहन ना, ओकर दे दे हैं। तनिका सोचत है एक बे, हमरे अबहीं की याद भवा है। तै सोचत है एक खोरिया पिसान दे के छोड़ ले, जब तक कुल मांगत है तब ठीक बा ना। दे। हमार अम्मा कहत रही देवरे के बियाह में हमार तीन ठे थरिया, दू गिलास, एक कटोरी और एक ठे परात गायब भवा, उहो लिया के दे दे जा। तो तै हमें देखे रहे का लेके तो तै हमें देखे रहे का चाउर लेत की? तोहरे घरे घाला मेला होइ गया, इनकरे हियाँ अम्मा जब बियाह परे तब हमार बर्तन हेराए। तोहरे घरे सब चोर हन, हमरे घरे केहू ना चोरी करे, नहीं, ना चोर हन। इतनी बड़ी पितरी के परात रही, देवरे के बियाह में हमार गायब होइ गई। जैसे तोर बुढ़िया बा, वैसे तोर पतोह, वैसे अम्मा हो, जात रहन बहनिया ओरे बियाह पड़ा रहा ना, इतनी बड़ी झोला में गत्ते गत्ते भागत रहन परात लइके जानू, और गइन मछली शहर रंगाए के उहे दइ दिहिन। बात करे पे हम कहि देत ही। बात पर अब का कहि देबे, तोहन की नाई चोरी नाई करित हम। जैसे तोर सास बा, बचपने से चोट्टिन, वैसे तै चोट्टिन। तै हमरे सास के पैदा करे रहे का? कहो अम्मा, लगत तोहे बियान रही ने। जब से आई रही, तब से देखत है, चोरी करत है। जब से तू आई हो, ये कुल जानत है। ये तोहसे पहिले तेज बुकवा हमार के है ही ने। अरे, जब से हम उतरी है, जब से आई है, तब से देखत है तू चोरी करत हो। वैसे तोहार पतोह, वैसे तू, वैसे तोहार नतोह, तू सब प्रधान हो। हाँ। एक, दुई, तीन, चार, अरे, दो ठे एक्स्ट्रा दे है। सात, आठ। बढ़िया एक्स्ट्रा दे, हम दुई वाला दे रहे। तोरी के ने भिखारी नाई है। हम 2 रुपये वाला दे रहे हैं, 1 रुपये वाला लिया फेंक देहू, एक्स्ट्रा दे है। कुछ भी रहा, हमरे जवन तवन दे है। चलो, तोहार पिसाना ही भरबा ना, लिया फेंक देत ही। लइ आओ, दे। हाँ। अब आज के बाद आए जिन हमरे दुआरे। के आवा भी मरत रे। इतना पतोह के मनबढ़ करे हौ ना, देखो भोगबू। जौन रेटे करत बड़ा छोट ना चिन्हत है। तोहरो तो ना संतोख बरज के तो का करबू? का संतोष करी बुढ़ना? बावन चीज दे रही, एक चीज मांग ली ना, एक चीज मांगे में हमार कुल नौबत कहीं ना मत गऊ। कतौ सिरका, कतौ अचार, कतौ कुल नून। आग लग जाई। जैसन मनबढ़ करे हौ ना, वैसे एक दिन देख लू भोगबू। हला ला अपन पिसान है, फुट से निकला। जा। जाई कहाँ बुढ़ना, ई पिसान है? इतना लाद के देहे रहे है, या देखा, या ई तोहर पतोह ये सीखे हौ। कुल तो छीट बोए का छोड़ देत हईन, आधा खोरा देत पिसान, हम ना ले जाबे, हमार पूरा आधा खोरा तो तू बोए दीहू। का बोए दीहिन? हाँ। चारों ओर छीट देबू। हाँ, ऐसे दाब दाब भर के इतना पिसान भर दे रहे, आधी खोरिया देत हईन। अम्मा हो, घुमाए फिराए के ललचत ही नहीं सिरका के रस चाहे। हाँ। यही के नाते अपन दुआर छोड़ता ही नहीं है। नहीं तो हम बिना लेहे जाबे नहीं करब। जैसे तोर कुल दे दे, वैसे तै हमार कुल दे। आई सिरकवा बनाऊ ना, इनकरे और इनकरे बूढ़ा के नकुरवा दुई बूंद चुगाए दू, नहीं नजरियाई जाए। हाँ, हाँ। हाँ। अपने न गोरवा चुगाए लेहे, तोर अँखिये में पन लगाए लेहे, काजर पर पर चला, बहुत बढ़िया, हमार मसाला भिंडी। अम्मा हो, संझा भरे खाए के व्यवस्था होई गई, हाँ। हे हो, हे, तेलवा। तेलवा दिहिन ना अबे। अरे, कहाँ दिहिन? ए भगवान। बिटिया के बेटउआ भर रहा, मिजे बे ले गए रही हैं, एक एक खोरिया में भर के। हे भगवान हो, हम तो सिरका के लालच में लागत हम अपन घरे कुर्दी जंगले में डाल लेई, यहाँ से खसक जाई, नहीं तब हन जोन्हरी दे रही, उहो मांगे लगी हैं। का भाग हो, ले। का भा? होआ चली गइन मटकत की। हाँ, गई। तब का? तेलवा उतना मिल गया होता, सब्जी भरे के संझा के मिल गया होता। चिंता जिन करे अम्मा, हाँ। हम लहाउब जरूर। अब हाँ, उन्हें ताना मेहना मारा, उहो लिया धई देही, ओइसे वो अपने तेल ना आए रहा कि नाई? हाँ। लही जाए, सास पतोह मिल के चुपकारा खावा जाए, तब। सैयो चला जाई तेरही में। और हम तो भिंडी की सब्जी मस्त टमाटर माई बनाउब। ओहो, पिए जिया। हाँ, जाता हूँ, जा हमार पिए जिए देहे जाऊ। संझा भरे काम तो होई चाहे। हाँ, जीरवा 2 चम्मच ले गए हैं। जीरा? हाँ। जाए देते माई। अरे का जाए दे? का जीरा फिरे मंगबू? जाए देबू कि इतना भुलातू नाई तो हूँ पतो हो कि नाई। का भुला, जब ऐसे मांग मांग ले गए, देव चाहे। तब का? संझा के बोरने के चक्कर में बाऊ। अब आमन खड़ी जिन होई दे। ना। का करे खड़ी होई देब? दुआरे न वो आवइ, न उनकर कौनो लड़किया आवइ। अगर केहू अइहीं भगाई देहू, जौन होए हम देख लेब। हऊ ले सोनवा त अम्मा धरी, देखे ओकरे आँख होए, वहाँ गएबे कई दे। ओइसे छोलाता, थाहिस देखता।